अरे अम्मा, बचा लो अम्मा, अम्मा। अरे हमार बचवा, हम का करी, का करी बाबू, अपने से क्या मैं परेशान है, कौनो मेर का तू ठिकाए जाओ। हे डॉक्टर साहब, हम रुपया तो बहुत गला डारन, बहुत खर्च कर डारन, अते सब वाले कितना रुपया ले लियो, बाकी हमरे बेटा के ठीक नाई कर पाए। बताओ, बताओ, कौन ऐसन बीमारी लागी गई हमरे बेटवा के कि नाई ठीक हुआ, तो लाइलाज बीमारी बाटे, का होइगा? हे माता जी, इनके बीमारी तू हमसे ना पूछो, भयानक बीमारी लाग है, लेकिन अब हम कुछ कहू नाई सकित है। उन्हीं भगवान के भरोसा है, अगर ये ठिका जाए तो। इनका लइ जाकर अस्पताल मा भर्ती कर दियो और 1.5-2 लाख रुपया का इंतजाम करो, तब ये चाहे ठिकाए। हम कुछ नाई बता सकित है। अस्पताल लइ जाबो, डॉक्टर साहब चेकअप करिहैं, उन्हीं बतइहैं। अरे मोरी मैया, अब कहाँ से लाई 1.5-2 लाख रुपया? इतना कुल रुपया फूकी भैन, आज 15 से दवाई करावत करावत कौनो दवाई नाई लागत बाटे। अरे अम्मा, अम्मा बचाई ले अम्मा, हम मरा नाई चाहित है अम्मा, हम तोका छोड़ के नाई जावा चाहित, अम्मा बचाई ले अम्मा। तू परेशान ना हो बचवा, परेशान ना हो, तू ठिकाए जाबो, बहुत जल्दी ठिकाए जाबो। मोटकी गवा लगाहर देखावे, तो झराए फुका लावे, के जाने हवा बयार के चक्कर हुए कुछ, ठिकाए जाबो तू, चिंता ना करो। हे ललका जीजी, हम का कहत रहे ना कि हमें लागत है वही पिपरा पर के बरमवा हुआ, पिपरा पर के। तहूँ पूरा पागल है ही रे दखिनाही, पूरा पागल है। तिनचु तोरे अकिल दिमाग नाई है। डॉक्टर साहब कहेन भयानक बीमारी है। जानती हो का है? एत्ते करो मुँह, हम बताई कनवा एत्ते करो। हाँ, हाँ, जीजी, बताओ, बताओ। अरे नहीं, वो बीमारी लाग गया है, बहुत खतरनाक बीमारी, अरे वाला बीमारी। अरे रे मोरी मैया, का कहू ललका जीजी, अरे मोरी मैया, वाला बीमारी। जाओ दादा, बड़े जने, कहाँ से ई रोग लाए आयो दादा? बाहरे शहर कहाँ रहत रहो, यह कुल तो करत रहो है, इतना भयानक बीमारी ले आयो। 15 दिन से घरे बाटे हो, यहू रोग फैलाए देबो, है नहीं तो। पकड़े बाटे खतरनाक रोग, आ दवाई से आराम नाई होत बाटे अबहीं, आ लगहर सगहर के चक्कर में आई का, बूढ़ा के दिमाग के पर लगहर चढ़ा बाटे, और जन मोटका जीजी, ओनहु कहते हैं लगहरिया भा बाटे, बिना उखावे गई है, झरावे फुकावे। हाँ जीजी, तब हम तो कही कि कहाँ गई जीजी, नाई देखाती बाटी, आवत हुई है तो झराए फुकाए के तो ना टामर भूत बयार। जोगन बन जाऊंगी सैया तोरे कारण, जोगन बन जाऊंगी। अच्छा, तब ठीक बाटे बनवारी के माई, अब हम चलित हई। लाओ, हमार फीस निकालो 2000 रुपया। हाय रे मोरी मैया, 2000 रुपया? अरे डॉक्टर साहब, काहे तना ठगत हो? 500 रुपया मा तू देखत हो, 500 तोहार फीस बाटे, त 2000 तुमका कैसे दे दी हम? हाँ, एको पैसा लगे नाई बाटे। हाँ, तो भले तोहरे घरे आयन हम, लेकिन अबहू उहे रेट हमार है। अब देखो, 500 रुपया हमार फीस होइ गए, 500 रुपया पेट्रोल के खर्चा होइ गए, अब 1000 रुपया होइ गए। ई सब जौन सलाह दीत है, ओकर संती। कहो डॉक्टर साहब, दवाई एक्को नाई दियो, कहा था कुल दवाई देके कचाई गन, आ? ता 1000 रुपया फीस कैसा? खाली एक राय मशवरा देके बतावे के संती 1000 रुपया फीस। अरे इतना डाका ना मारो। ये महा डाका मारे वाली कौन बात है? जो कुछ हम बताए ना, सब बताए नाई सकत है। और कहा खुल के बताई दी, बस ये कुछ दिन का मेहमान है, खाली कुछ ही दिन का मेहमान। इनके ठीक से दर्द दवाई न कराए पइहैं, तब बस जल्दी इनके राम नाम सत्य ही जाई। हे डागडर फागडर, ई कवन मेर तू बतियात है? आ? ऐसा नाई हो सकत है। हम अपने झिनकुआ के बप्पा के दवाई कराइब, बड़े से बड़े अस्पताल में लेके जाब। चाहे या नहीं बराबर रुपया हमें लगावे के पड़े, तो हम हेर ढूंढ के लाइब, रुपया लगाइब, अब अपने झिनकुआ के बप्पा का हम ठीक कराए के रहब। जाओ तू अपने रास्ता, है नहीं तो कैसे कहा तीन? अरे वो भैया बहनी बाबू लोग, आप सबसे हम रिक्वेस्ट करी थी कि हमार कुछ मदद कर दियो, मदद कर दियो बाबू लोग। चली थी अब नैहरे, अपने भैया भौजी से रुपया लेके आइब और हर से मांग जांच के अपने झिनकुआ के बप्पा के दवाई कराइब। अब की बियरी है इम्तिहान दइ लियो बच्ची, आ पास है जा। आ कहूँ नीक घर द्वार देखत है, शादी ब्याह कराइ दिया जाए, आ छुट्टी मिले, नहीं तो। अच्छा, तो दादी, हम्मे जल्दी से जल्दी घर से भगइबे ही ना? अरे नाहीं, नाहीं बिटिया, अब दू दू जनी है ता एक जनी करब 1 साल शादी ता 3 साल संभरत लागी, फिर दूसरी जनी करब, एक के तो करे के नाहीं ना। माई, ए माई, भौजी, ए हमार भौजी, काहे नाहीं बोलते, गरुआइ गई हमरे आइ गए से। दादा रे दादा, अबहीं कल्हियाँ गइन, आज यहीं फिर पहुँच गई। कहा बिटिया, घर का हाल चाल? कल्हियाँ तो गऊ है, आज आइ गऊ, आज जियरा से दुखी लागत हो। आ बैठा, बताओ बच्ची। हम्मे बैठे भरे के मौका नाहीं है अम्मा। हे भौजी, हम बहुत जरूरी काम से आए रहन है, तो हमार कमवा चला देतू, बहुत नीक रहा। हमें ना 2 लाख रुपया के बहुत ज्यादा जरूरत है। हमरे झिनकुआ के बप्पा खटिया लागिन और डॉक्टर कहते इन्हें गंभीर बीमारी लाग गया है, तो बड़े अस्पताल में ले जाई, भर्ती कराई दी, चाहे जौन दाम लागी तो दाम हम लगाइब, हमरे झिनकुआ के बप्पा ठीक आइ जाए। आही रे मोरी मैया, हम कहाँ पाई 2 लाख रुपया दादा? आ, देखा तू, देखा तू ना, हमरा दू दू ठो बिटिया जवान जवान तैयार है गई शादी ब्याह करे के। यहाँ रुपया होत तब ने शादी ब्याह ना कर दी, तो हम कहाँ से रुपया दी दादा? हमरे एको पैसा नाहीं ना। जाओ, जहाँ से जुहा पाओ, जहाँ से जुहाओ। अब बीमार बाटे तो हम का करी? हाँ? ए भौजी, बहुत आशा करके आए ना, जब तू ऐसन ठावे जवाब दे देबे, हम कौने दुनिया के जाबे? आ, का करबे हम? हे माई, तू ही कुछ मदद कर दिया, ना हो तो अपन चीज गहना दे दिया। ए मैया, हम अपन चीज गहना लाए, बुढ़िया के दू चार ठो बाटे, जाए बेच के कुछ रुपया जुहा लेब, कुछ तू अपन दे दे, बेच बाच के कुछ रुपया जुहा ली। ऐसे कैसे तारी हिम्मत परा है बूढ़ा के हमरे चीज गहना मांगे का? आ, तू ही हकदार बाटी चीजिया गहना के का? बूढ़ा का एक लाख मुनरी तू का हमने दिया बा? आ चली जा हमरे आँखी के सामने से, जाओ भीख मांगो, आ दवाई कराओ। बड़की चली आइन ही मुँह उठाए के। तो का करी भौजी, यहाँ से आशा टूट गई, का करी हम? चली ताई, चली ताई, अब हम कौनो दूसरा जुगाड़, भिखिए मांगब और का करी? कौनो तगड़ा दिमाग लगावे का पड़ी हम्मे, तब रुपया ले पाइब इनके सबसे। अरे दादा, अहा भाग्य हमारे, जौन आज बड़की माई के दर्शन होइ गे। कहत रहिन हमरे टोलवा कुल मेहररुआ कि आज बड़की माई अइहैं, त बड़की माई हमरन का हाथ देख के, अब बताओ हमरन का करम तकदीर। आ हाँ बड़की माई, हमरे दूनो परानी के बताओ जिंदगी कैसन गुजरी, कैसन बीती, हमरन के जिंदगी में आल औलाद लिखाइन कि नाहीं, कैठे लिखाइन, सब कुछ बताओ। आ तुहैं खुशी के मारे हम माला माल कइ देबै। अरे ओ महतारी, हाथ देखे त हम्मे केहू के जरूरत है नहीं है, हम सबके माथे का लकीर पढ़ लेते हैं। महतारी हो, तहार उज्जवल भविष्य है, उज्जवल। बेटा पतोह तुहे का बहुत माई है, आ तहरे पाँच पाँच नाती हैं। आ वाह बहिनी, तहरे दूनो परानी खुशहाल जिंदगी बितैबो, तहार अमर सुहाग रही, पाँच पाँच बेटवन से गोद तहार भरा रही, खुशहाल जिंदगी जीबू, तहरे माथे के लकीर पे लिखा है। लिया हे देवी जी, हम खुशी से इतना रुपया दीथे तुमका, और हम दियब रुपया। ए महतारी, तू रुपया देते ही ठीक है, लेकिन वह जे बड़ी लक्ष्मी जी हैं, उनसे तो हम भाई पियरका लिया, पियरका, तब भवन ने बड़ा बड़ा बढ़िया आशीर्वाद दिया। ठीक है, ठीक है, कौनो नहीं, हमरे धन बहुत है, और तुम्हें दिए हमारा धन वराई नहीं। हाँ, हमारे बाल बच्चे, आल औलाद बढ़िया, हम खुशी के मारे बहुत कुछ तुम्हें दे सकित है। ये हमारे ललका जीजी, हमरे समझ में आइ गए, आइ गए कि पंडिताई करे में बहुत बढ़िया आमदनी है। हाँ रे दखिनहिया सही। अब देखत रहे चुटकी बजौते जीजी माला माल होइ गइन। हाँ, खाली मुँह से मीठे शब्द बोल दिया दे तू बस। हाँ, तहार ऐसन भला होई, तहार वैसन भला होई। हम मोटकी हमरे रुपया इकट्ठा कइले हमरे बेटवा के इलाज कराई। अरे ओ देवी जी, तहार लाख लाख धन्यवाद। तहरे मुँह से निकरा वचन जब पूरा होइ गए ना, हमरन के जिंदगी में खुशी आइ गए, तब देखा, देखा हम खुशी से तुमका केतना धन अर्पण कइ दीथे, केतना धन।